जब तरे मेहरारून के मालूम होत बा बुढ़ाई गए हई, चढ़ी नाहीं जात बा। कहाँ के जूनी कहाँ जात बा, पूजा पाठ के कौनो जूनी होत है। आवत तो हई अम्मा, मारी गोहारी मचाए डारत ही, उते तो हई। अरे कवन मेरी आवती है यू, हमहू से बूढ़ी होई गए है तोहरे सब जनी। अरे हमरे उमरिया क होबू तब का हाली होई? अरे तू चलो चढ़ाओ, हम उते हई। राम जाने भोले बाबा, जस हम्मे पतोह दिहे है, वस दुनिया में केहू क पतोह ना दिहो दादा। जाओ अम्मा, तू है पूजा पाठ करे आई, तुम्हार बरबर बरबर लगाई है। बरबर बरबर किहे है, अरे इतना बरबराई ना तो तोहरे सबके और ना जूनी हुए, कौनी करे के। चलो चढ़ाओ, उन्हों सब आई गई। अरे मोरी मैया, राम जाने थकी गए बल्टिया लेके चलत चलत। आई गई सब जनी, चलो हल देना चढ़ावत जाओ। पहले तू चढ़ौती नहीं अम्मा, जाला। जय हो भोले बाबा, भोले भंडारी की जय हो, जय हो भोले भगवान की जय हो। लाओ फुलवा हम्मे दे दो चढ़ाई दी, तोहरे सब जनी लोटवा लेके जला चढ़ावत जाओ, कुल समनवा लाओ यहीं धरो फला वाला। जय हो भोले भगवान, जय हो भगवान जी, जवन कुछ रूखा सूखा बा तवन खाए पी के प्रसन्न हुए, बाल बच्चे के ठीक ठाक राखे रहो भगवान जी। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। बरस बरस भर में भगवान जी नाग पंचमी के त्योहार आवत है, आपन कृपया दृष्टि हरदम बनाए रहो भगवान जी। हो देखो जरे जाए अकिलिए, लउआ चनवा चढ़वा के तो भुलाई जात रहन है। हे दाई लोगन, लाओ लउआ और चनवा, लाओ चढ़ाई दी, आँख मून मून खड़ी आई, हम भुलाई जाइते तो तोहरे से नहीं होसी धरौती हमें, लाओ चढ़ाई दी, हरिया लाओ। लौती नाई नानी लोगन, का मुँह बाय बाय खड़ी होई गई अब? काव अम्मा? लउआ चनवा और काव? ललका जिज्जी लायू नाई है लउआ चनवा? हमसे कहे रहू जौन ले आई। को दखिना लाए नाई ही? का जनी जिज्जी, हमसे क्यों कही से लावे के? अही रे मोरी मैया, राम जाने आज तो बुढ़िया भद्दारा उतार दी, भद्दारा। काहे तने मुँह फैलाए फैलाए खड़ी हो रे, काहे नहीं कोनो लावत है? वो का बोलते हैं अम्मा, इसीलिए के लगा, लोटवा के लगा, वही थरियवा में लउआ और चनवा धरा रहा है, तू लायू नाई है? हमसे कोनो मिला कहे हो लावे के जौन हम ले आइब? अरे अम्मा, हम तो देखले रहन, लेकिन हम कहन ललका जिज्जी लइके अइबे करिहैं। अरे देखे तो हमहू रहन, बकिर अम्मा हम कहन कि का बोलत है कि बड़की जिज्जी बदियम आवत ही तो वह लइके अइबे करिहैं। भतार काटो लोगन देखे के साफ साफ बची गई अपना। का बड़की जिज्जी हो, का बड़की जिज्जी, बड़की जिज्जी बाल्टी भर के जल लइके आई है तो कै हाथ गोड़ कइ लेती। तू खाली फूल लइके आई हो तो तुम्हें थरिया लइके आवे के नहीं रहा। मानी गयन बहिनी, आज कितनी निकम्मी पतोह हई हमार दादा। भोले बाबा कवन भूल चूक होई रहा दादा हमसे जौन ये एन्हन के हमरे फंडे बांध दिहो है। हे अम्मा हे, अरे जौन बा तौन चढ़ाए बजाई दियो, भूल चूक जौन होई बा तौन माफी मांग लियो, टूटो सरापो ना। हाँ अम्मा, भोले बाबा से कही दियो जौन बाय तौन खुशी से लई लिए, और जौन भुलाई गया है भाई ओकरे खरती माफ कई दिए। देख्यो भैया बहिनी, देख्यो आपन गलती बा तो केस पर्दा डारत ही। अब और काव कही सकी थे तोहरे सबके आगे। मोटकनो काहे पिछवा खड़ी है? कुल के दाई आगे लुक लुकावा करबू, पूजा पाठ में पीछे हुई जाती हूँ। घूम फिर के कुल हमरा ही ऊपर अब जस आई जाते हैं नहीं के। अब जस लगावत है तू है, ये देख लो किस उल्टा पुल्टा बतुआत ही। 9 बजे टाइम होई गया, अभिन मुँह के तरह दाना पानी नहीं है कुछ। बरस बरस के त्योहार हुए, लउओ चना नहीं चढ़ाई जाई। अरे तो हम ही बोलत ही, हमसे क्यों कह रहा है लावे के? नहीं, नहीं, हमार गलती बा, तोहरे सबसे कही के नहीं रहा, हमें खुदे लेके आवे के रहा। सबसे बड़ी भूल तो हम ही सोई है, हमें सोचे के रहा कि कोनो आज तक कोनो काम तोहरे सब नीक से किए हो कि जौन आज कई लेबो। करे ललकी, जुल्फी निकाल के खड़ी हो, माई नहीं के तोहरे कोनो चीज के बाय सहूर, पूजा पाठ में मुंह ढाक के राखे के चाही। जब तोरे बूढ़ी टूढ़ी के राम जाने अभिन बोल के अघानी नहीं, कोनो न कोनो नुकस निकारत रहत ही लड़े के। अरे अम्मा, हम ही तो दिखाई परी थे तुम्हें, बड़की जिज्जियो तो नहीं ओढ़े हैं। जब तोरे जुल्फैया भतार काटी के राम जाने आज हमरे पीछे परी गए बाय। हे ललका टलका, काहे नहीं ओढ़ियो? तू हम नहा की है ना, काहे हमार पटियारी करत हियो? अहि रे मोरी मैया, नाहको बड़की जिज्जी कही दिहन दादा। राम जाने माला भर गारी दिए हुई हैं हमें। अच्छा ई बताओ अम्मा, हम तो नाई मुड़वा तोपे ही, बकिर तू तो नाई तोपे है। अहि रे मोरी मैया, देखो के जुबान लड़ावती हैं। का जुबान लड़ाओ बा अम्मा, सही बात तो बाय। अरे उ का बोलते हैं, हम पुरनिया होई गए है। भगवान कहतिन पुरनिया मनई जैसे जिए वैसे। ये महे सब जनी बूढ़क पटीदारी करत हियो, और जहाँ बूढ़क पटीदारी करे के चाही, वहाँ नाई कह पौती नीक कमवा में। चलत जाओ अच्छा सब जनी घरे, अब बातिन तोहरे सबसे नाई क्यों जीती पाई। चली अच्छा बहिनी घरे, बिटिया हमार अउती होई, अबिन कुल गोझिया गुलगुला छाने के बचा बाटे। अहि रे मोरी मैया, गुलगुलवा के पिसना तो भुलाई गएन रतिया के भेही के, हम बुढ़िया हमसे कहे रही है कि भेज दियो। अहि रे मोरी मैया, आज हमार सामती आवा सामती, आज हमार अच्छे करनी उतारी बुढ़िया। कि तो जाई हाल दिया ना फेंट वेंट के धई दी। हाँ, कही देब कि रतिया के भेन और काव कही ले, गलती तो भइले ही बा। अच्छा चलो सब जनी हल्दियाना खा पानी बनाई लेओ, हुआँ मोटाइन अम्मा के निबिया में झलुआ परा बाय। जाओ संझक सब जने झूलि आयो, कुल मेहरारू इकट्ठा होइहैं। हाँ अम्मा, सही कहत हू, बहुत साल बाद अबकी झलुआ परा बाय, चलो चला जाए। अरे अबहिन थोड़ो झूला जाई, जब संझक गुड़िया उड़िया पीट के तब झूला जाई। काव कही दादा, हमार तो वैसे परान सुरका बा, काव कही झलुआ, काव कही दकाव। जय हो भोले बाबा की जय हो। बोलो एक बार जोर से शंकर भगवान की जय, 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 जय। अच्छा चली भैया बहिनी लोग, आप लोग के नाग पंचमी के ढेर सारी बधाई। भगवान आप सबके मनोकामना पूर्ण करें, जौन सब जने सोचे हो सबके मनोकामना पूर्ण होए। हाँ भैया बहिनी लोग, आप सब लोगन के मोटका के तरफ से नाग पंचमी के हार्दिक बधाई। सब जने नीक नीक पकवान बनाओ, खाओ। वीडियो नीक लाग होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कई देवत जावा जाई। स्वस्थ रहो, मस्त रहो। ओम नमः शिवाय।